एक ही भौजाई है, जब देखा तब कुकुरे के तरह एकदम पहुँची ना, खेदे लागत, बतावत नहीं इनका। अरे नाही, ओस ना है, सब ठीक है यहाँ जाइए। ओस ना जा, एक काम कर, अपने नैहर में जा आराम से। हियाँ का करे आए बाटू? खाना ना बनात नहीं? हाँ, खाना ना बनाए के धई दी नहीं, आवा खाए ले आ। चला, अच्छा, चला, अच्छा, हम बनाए देते हैं, अब रिसिया जिन, चला, हम नहीं, जिन बनावा, जा टहर आवा। अब ना जाबे, अब ना जाबे। एक काम करा, चला आवा, छोड़ यही भाड़ा से। नहीं, अब ना जाबे, चला। हाँ, नहीं, अब ना जाबे। हाथ गोड़ पिराए लागे। चला। गए। हम जानते ही खाए के न मिले हो, चला। आवा। आ दोबारा अगर ऐसे करू ना, तो वहीं रहू। चली, बड़ा जोर भूख लाग गया साला, सबेरे से खाना ना खाए, या तो बिना खाए चला गए काम पे। साला सारा दिन बिना खाए मन नहीं लागत। साला फैक्ट्री में इतना देर देर भे काम करा, ओकरे बाद मजा ना आए उते। अब चली एक काम करी, घर पहुँचे वाला है, चली पहले खाना मांगी, कही जल्दी से खाना दा, जौन बना के धरे हुए, काहे बिना खाए मजा नहीं आउते। चली, बड़ा जोर भूख लाग गया, एक काम करी, खाना मांग ली। सुनत यहा, घरम बाटू? लागत आई घरम हइये ना बा, क्यों देखा, रुका एक मिनट, अंदरवा देखी तो। अरे, ई तो अंदरवा हइये ना बा, ई कतो नैहरे अपने इतना चली गई, सबेरो लिया जाए कहत रही, और झगड़ो बहुत करत रही ही। आज ही हमारा खानो ना बनाए, सबेरे के पहर लागत है नैहरे न गए। लेकिन हमका ऐसा लागत है भाई, बर्तन उर्तन धो के धरे बा अबे तुरंते, लागत है अबे गबे भाई। हाँ, बर्तन तुरंते धो के धरे बा, पानी उनी चुअत है। एक काम करी, रास्ते में पहुँची होई, चली देखी, चली देखी सेवारी की गए होई। बड़ा दूर दूर तक तनिको देखाती ना बा, कतो सेवरियो में ना देखात के। चली अगवा देखी। अरे मारे भाई, जान ले एकदम जीव बिया देहे बा, एके कोनो, अरे लागत है उहे का? देखत है कैसे ऊँटवन की तरह चली आवत ही है। कहाँ तू अबही चलावत है? ई बतावा कहाँ निकले है? पूरा हम घर भला बताओ छान डाए, तोहार पता जता है कुछ? हम जाते ही नैहरे। ए, नैहरे जात क्या? खुदा बताओ हूँ, नैहरे जात क्या है? का तोसी बताई, कोनो चीज मंगाई तो लियावत है? सबेरे भला बताओ, झगड़ा के मारू, एकदम से खानो नहीं बनाऊ, बिना खाए पिए गए, पूरा एकदम इतनी जोर भूख लाग गया, वही बतावत नहीं है। तो बने खा ले होते, हम कोनो चीज मंगाई तो लेके आवत है। अच्छा, ई बताओ, ऐसे तू कब भी ऐसे करबू? एक काम करा, अपने मन करेगा तो फिर बताए दे, फिर एकदम से तू नैहरे न अपने टहरा, का करे क्या है? कहाँ टहरे जाते? जाते 10 दिन रहा। 10 दिन रहा ना है, महीने भर हमका कोनो दिक्कत ना है। आ तू चल लिया हमका। केथा बिना हम जाब, हम एक खाए नहीं, ले पकड़ा, लेके चला, हमका पहुँचावे। सुना पहले, हम खाए पी ना आए, चलते हम खाना बने के पहले खाए, आ ना चलते होटले पे खाए लेब, लेकिन तोका जा, तू एकदम मौज कर आराम से। नहीं, चला हुई बना हुए, भौजी अरे बनाए हुई। अरे तो भौजी अरे बनाए हुई, तो हमसे ओसी का ले दे का, हम ससुरारी आप तक कब हो गए, 15 साल होई है। तो यही मारा कहा था चला हमरे संगे। सिर्फ एक बार शादी में गए रहे, वो ढंग से यादो ना है, कौनी कहती कहाँ ससुरारी है, कुछ ना पता जाता है। चला हम चलते ही ना लियाई के। हम जाब अब ना जा, झउआ सामान लेके, अरे 2-4 महीने रहू, हियाँ रहू का? नाही, तीन चार ठी साड़ी है बस, देना है। अरे रे, तीन चार ठी साड़ी तो एकदम कहीं तहीं खाइए बाटे, तीन चार ठी तो कमाए है बे। तो दो तीन ठी बताओ, और जानत हो धई ले। एक काम करे हो तू, पूरा जौन बक्सवा रखे है ना, पूरा इन भर ले हो तू। अरे उठा के ना लियाई के पाई ना, हम कैसे लेके आई तो? हाँ, बस वह बतिये पड़ी गई। तू बताओ तो हम बक्सा तू ही ले आए हो। काम करा तू अपने नैहरे खूब टहरा, हम चलते ही फिर। कहाँ जात है? रुका पहले। ए, का करी, ई बताओ, अच्छा ई बतावा। हाँ। तू हमार बात मानबू एको कि नहीं का? हाँ, मानब, तू लिया चला, हमका छोड़ दे। एक आध दिन रहे तो रहे, ना चला है तू घरे, हम फिर चले जाओ। लेकिन चल तो तू वही, लेकिन रहा बनाए का जान लियो। ठीक है, तू चला है, हमका छोड़ चला, ठीक है। अरे, एक आध लेहे रहा ना। अरे, घरू का है बहुत, ले पकड़ा। ले आवा, ले चलते ही झउआ भर ले आ एकदम से। हाँ, अरे। जान ले एकदम इतना वजन कि का बताई। ई बतावा, हाँ। और तो कुछ ना बाकी है? जो ले ले, हाथों बहुत तेज पिरात है हमारे। अरे लेहे रहा, बतावत अरे यार। ले चला, कुदरी ले चला, हम ले लेबे। एका कैसे टांग हमरे समझ में आवत है। चला। मतलब एकदम हमका कुली बनाई दे यहाँ। अरे कुदरी चला, फिर ले लेबे, हाथ बहुत चला, ठीक है, चला। चला। चलबू, एका हम ले ना पाओ, गिर गिर जात है, कैसे ले? लावा। हाँ, चला। चला, ये मुड़ चला। आवा। चला। जल्दी आ, उबियक नाही तू। अरे चला तई तोहरी की तरह बैले की तरह हम ना भागा चला जाब। कुछ ला। आराम से चलता ही तबो ना चल पावत। हमका तो गदहा की तरह एकदम लाद दे हमरे ऊपर। आवा, आवा। ये तो कैसे भागी जाती हैं? अब वहीं वो सो तो बस, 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 तू ये फोटो खींचन तेजे है, बाकी और किथौ लायक ना है बाटू। अरे तू देख के वैसे जरत रहत है, हमका फोटो खींचत है तो और तोरे जरवा लूका लागत है। तो आज जरे वाला कमवा यहाँ चला। हाँ, चला। अब अहें कह दी कि नैहरे से हमरे किहाँ आवे त ना जाइए। रुकबू, कहाँ भगी जात यहाँ? का भा? अब आगे हम ना जाबे। काहे का? अब बस पकड़ ला, आगे ओगे ना जा। देखत जा ससुरारी वाले टहरत हैं, बतावत जा हमार का इज्जत रहे। ले अपन पकड़ ले। चला, केउ कुछ कहिहैं ना। कुछ कहिहैं ना त का रोज पहुँचे रही का? कब तू जात है? अरे तब का बा, ज्यादा ससुराल उसुराल में रहा ना तो इज्जत ना रहत बिल्कुल। तू चला त घर तक के चला, पानी उनी पी ला तब जाए ना। पानी उनी ना पियब, जा तू एक काम करा, निकला। एक तो झगड़ा भया हमार तो है, ओकरे बाद हुआँ उल्टा सीधा कुछ बोल देब तो कहबू बोलत अबे है। लड़त ना है, अब सीधे सीधे चला, चला बताए। अरे तो लड़त ना, एक काम करा, तू जा, चली जा, लड़ाई हमहू ना आया, तोसे हम लड़ी न पाउब, जा। चला घरे चला, पहले चला। अरे कहा तई हम ना जाब, पहुँचा दी, इहे बात भरी कि नहीं? घरे तक एकदम पहुँचावे, कहीं रास्ता में छोड़ के ना जाए। नहीं, हम घरे ओरे ना जाब, जा, अब बगलिया सब टहरत हैं, लखत हैं, जा तू, नहीं हम तुरंते भाग जाब, जान ले। बेइज्जती हो जाएगी, नहीं वहाँ ससुरारी में जाई, ठीक है, जा तू, हम अउबो ना करब। हाँ जी, ना जा, हाँ, जा हमका जरूरत ना आया है। चली, पहुँच तो गए, इतना गरू रहन दई दे रहे जना। एको भौजइयो बहरे ना देखात, यहाँ इतना गरू। ए भौजिया, भौजी, अरे कहाँ चली गई? इतना जोर गरुआत है, ना कहत ये रसिया थाम ले निकर के। ए भौजिया! हाँ। कहाँ बाटू? अरे चली आई यहाँ फिर ये। जब देखा तब बैग उठाइए चली, इनके घर खाना ही नहीं रहत जैसे। अरे सुनी तो इतनी देर का करती ना, का थाम ले रस के। अरे आवत तो वही, आवत तो वही। का एका हम पकड़िए का अपन रखे रहा? पकड़ के जब देखा तब जो ना बैग उठाएंगे चल देंगे, इनके घरे जैसे खाना ही नहीं रहा। अरे गरुआ नहीं भौजी, गरुआ नहीं है। अब पकड़, हम पकड़ो, पकड़ो ना, लाइक चला। अरे भौजी, जब देखा तब तू हमका देख के जरती रहा, तू बैगवा पकड़बू? अरे काहे ना जरी, जब देखा तब बैग उठाबू, चल देबू, जो ना तोहार कौनो और काम रहत तो नहीं। अरे भौजी, ऐसे काहे बोलती है? अब तुरंते अउते पहुँचते ही तोहार शुरू होइ गया बहिने से। का शुरू होइ गया? जब देखा तब चलिन तू आवत हो जो ना है। अच्छा, लावा दे। हाँ, ले भाई। लावा दे, हटा। हाँ। आई बहिरवा रहे का? अरे रखा था ये भाई, अंदर वाला ही चलता ही। अच्छा। पानी वानी तो लइके आई, पहले पीबू उबू कि बस ऐसे नहीं? अरे अकेले ही आवत है, कौरो केउ आवत है? नाही, आवत रहेन, वही रास्ता में छोड़ के चला गएन हमका। झगड़ा तो नहीं करे है? नहीं, झगड़ा वगड़ा नहीं करे। झगड़ा करे होबू तो तुरंते लौटाउब तो। नहीं भौजी, झगड़ा वगड़ा नहीं करे। आए रहेन, छोड़ के चला गए, उनका काम रहन कुछ। चला ठीक है, चला बैठे जो ना है। अरे ज्यादा नहीं मारे, मार के तो आई नहीं है, एक दो बेला ना मारे ही। अगर इनसे बताई देम ना तो हमका लौटाई दिए, रहू न दिए। अच्छा, तू यहीं खड़ी रहा, हम पानी लइके आवत ही। आ, कुछ दई दा बैठे खातिर। का दे दे तो, कैसे खड़ी रहा जो ना, हम लइके आवत ही पानी उनी। अरे, हमार घर दुआर तो हम हेर लेब। ले आई, बैग ले जा, हम ही बैठब। अच्छा, लावा, बैठे। हाँ, जा, लइके आवा। हाँ, यहाँ का जानी कहाँ से। हाय, मोरे माई रे, आवबो कई ढंग से पूछबो नहीं करतीन, ये भौजाई हैं। अरे, जब देखा तब बबितवा एक घरे पहुँची रहत है, का ससुरवा में नाय पौते का चली आवत है। चली देखी त। या देखा, चली आवत यहाँ, ये देखी नहीं आवत, पहुँची जैसे न वैसे न आई। जब देखा तब बेइज्जती मेरे भौजाई से करत रहत। ना, का कहती है? कुछ ना भौजी, और बतावा का हाल ये है? सब ठीक है, कब आऊ? अबे चली नहीं आवत ही। घरे कौनो काम वाम नहीं रहते का? अरे काम वाम करे, गेहूं सेहूं कटाए के तो आए, हमके जाई घूम टहरी आई रच के, ढेर दिन होइ गया है। अरे हमार ई कहे के मतलब ना आया है। हाँ तो का भा? अरे हम ई कहा ससुरवा में जब देखा तब चली आवत हूँ नैहरवा, दसों दिन हुआँ नहीं रहतू। आए तोहार खात है, तोरे घरे खात है, हम अपने घरे आई थी, अपने घरे दुआरे आई थी, तो का कौन दिक्कत है तोका बतावा? ए, कौन हमका दिक्कत हाँ, तो जा फिर जा, हमरे भौजाई के जब देखा तब आए, ऐसे जात रहे तो देख ली नहीं तो का और का हाँ, जा तू जा, जाना है भाई, हमरे भौजाई के देखबू ना तुरंत ही जाबू भरे। आ, जात रहे तो भौजाई के पैसा दे के आ रहा है। ढेर होत ला, हमहू दे दे। आ, एका खातिर होशियारी नहीं है तू। अच्छा, जा, दे दे, जा, दे दे। कहाँ बाटीन? अंदर वो बाटीन। जात है। हाँ, जा। हमका ना देइहैं, हमका जैसे जनाता हम पूरा बैगिया भर के लेके चली जाबे, पैसो दे दीहैं तो। चली दे दे, पानी आई है, का जानी कहाँ से। और दीदी? हाँ? का करती है? कुछ करत ना, यही हो, हमरे जौन है आई यहाँ बिट्टी ना, उन्हन के पानी दे जा। दीदी? हाँ? तोहार नंदिया जब देखा तब पहुँची रहत, घर काम वाम नहीं रहत, का करे? ये तो हमहू सोचत रही थी, जौन है, जब देखा तब जौन है बैग उठाइए और चल देइए। तो बैग वैग लेके आई हैं का? बैग लेके आई हैं। तब आए हैं तो रहबो करिए। अरे बैग लेके आई हैं, एक बैग कपड़ा भर के लेके आई हैं, तो रहिन बरे तो आई हैं। तो ऐसा करा, इनके झगड़ा लड़ाई कई के इनका जौन है, कदे जाए। चलते बे इनके खदेरिन देबे, आज इनका रहे ना देब। जब देखा तब 15 दिन, 10 दिन बीते ना, चली गई हैं। बैग उठाई हैं, चली गई हैं। हमको लगता झगड़ा उगड़ा करके आवत हैं। तो ऐसा करा, इनका भगाइन दे। चलते भगाई एकदम देबे। लड़ लेबू ना तो खुदे नहीं है, कहीं हमार फौजी पूछबे नहीं करते। चला, चलते इनका हाँ। भगाई, तू चली जा, चला, ठीक है, हम जाते हैं। जा, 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 हम लोग निकलत ही बाहर। या, जाती हैं, लागत अब भौजाई के मेरे भरे हैं खूब। जा, अब काहे खड़ी होई गयो, जा। ई का भवा? एक काम करा, हाँ। ऐसे तू रास्ता, जौन रास्ता हो ना, ऐसे पकड़ के चली जा। काहे बरे, पनिया काहे ना पानी वानी ना आया है, खोरिया गिलास उठाइए नहीं है हमरे। हाँ, मोरे राशन वासन सब चुक गा है। आए, हमका देखते मन तोहार राशन पासन उछिन्न होई गवा का? नाही, राशन पासन उछिन्न नाही होई गवा, जौन है चुक गा है तो बतावत है चुक गा है। आए, औते मन तो नाही बताऊ ना, हम तुरंते ना लौट जाई। तो जब देखा तब 10 दिन, 15 दिन बीते मुँह उठाए चली, अब कहाँ से राशन धरा रहे हमरे? अरे हम जाते हैं। खवैया नहीं है का? तू ही सबसे नाटत होए, हमका का खियेबू हाँ, तू? जा चली जा, जा। हाँ, जात ही, चली जाबे करब। उठा, उठा जल्दी से जा। बताओ, ले पानी ना पूछिन हमका। आए भैया, का बताओ, घर जाब ही तुरंते पूछिए, काहे लौटी आवत यह? ये सब जनी ऐसे भगाए दीन, चलते कुछ बताए दे बहाने कोनो। अरे गरु गौहा गो, हाथ तो पिराए लाग पैदल पैदल आवत आवत। का करता है घर में? आहा घर में? ए घर में आहा नहीं का, किवाड़ा खोल के कहाँ चला गा हा? देखा, तहार मेहरारू चली गया, हमका जान ला कुल आवाज सुनात के अपने मेहरारुए के। अरे हम बहरवा ही अउब्या। लागत है सही सही का आई बा का? हाँ। अरे कैसे तू आई हो? अरे घरा पहुँचते मान पता ला कि केहू हइये ना, भौजाई जौन रही सब नैहरे चली गई। अरे अरे, हमका झूठ हमसे जिन बोला, देखे हो तोरे बाबू हरे टहरत रहन बतावत किया। बाबू हरे ना आए रहन, बाबू ओन दूसरे गए हैं। अच्छा, ई बतावा, जौन बगलिया टहरत रहेन है, एक ही आदमी बगलिया खड़ा रह बतलात रहेन है, हाँ। वो तोरे बाबू ना आए रहेन है? नाही, वो बाबू ना आए रहेन है। बाबू हरे कहाँ रिश्तेदारी। चुप रहा, खाइन के तोहका ना मिला हो, एक मारा चली आऊ, बतावत या हुआ बाबू ना आए रहेन है। ऐसे नहीं है, नैहरा हमका सब बैठा के खवावत है। हाँ, हाँ, हम जानत तो कितनी इज्जत गया। एक ही भौजाई आ, जब देखा तब कुकुरे की तरह एकदम पहुँची ना, खेदे लागत बतावत यहाँ इनका। अरे नाही, ओस ना है, सब ठीक है यहाँ जाए। ओस ना जा, एक काम कर, अपने नैहर में जा आराम से। हियाँ का करे आए बाटू? खाना उना बनात नहीं? हाँ, खाना उना नहीं बनाए के धई दी नहीं, आवा खाए ले आ, चला, अच्छा, चला, अच्छा, हम बनाए देते हैं, अब रिसिया दी, चला, हम नहीं, जिन बनावा, जा, टहर आवा। अब ना जाबे, अब ना जाबे। एक काम करा, चला, आवा, छोड़ यही भाड़ा से। नहीं, अब ना जाबे, चला। हाँ, नहीं, अब ना जाबे। हाथ गोड़ पिराए लागे, चला, गए। हम जानते ही खाए के ना मिला हो, चला। आवा। आ दोबारा अगर ऐसे करू ना, तो वहीं रहू।